एका जान लो झिनकुआ के बप्पा, अगर बाबा ना बताए होत कि जाए दो, जाए दो, तो हम नाहीं जाए दी। उन्हीं के कहे पहिया आयो है, उन्हीं के कहे पहिया भेजी थे। और ये तुहूँ दोनों कान खोल के सुन ले, जात तो हो मन से कमायो, काहे से कि हमहू का जाए के बाबा का देखावे, के जाने कितना दान दक्षिणा मांगे तो रुपया पैसा दिहो देवे कती वन्हा। हे बहू, अगर हमार मेहरारू हमसे रुपया पैसा मांगिस और बाबा जान के तुहें चढ़ाइस, तो ओमे से हिस्सा बंटवारा बिल्कुल नहीं हुई। हमार दिहल, हमार मेहरारू जौन चढ़ाई, हमार रही। तू बड़ा सयाना हो, हमार मेहरारू चढ़ाई रही तो तू ना हिस्सा दिया ना। अरे तो यार, तुमसे मांग के नाई ना चढ़ाई, आय? चरौधा धरे रही, ओका चढ़ाई। हमार मेहरारू जौन चरौधा चढ़ाई, ओमे में से हमार तहार हिस्सा बनी भाई, लिहो जौन लिए खोई, आधा आधा हुई जाई, लेकिन जौन हमसे मांग के दी है, ओका भाई फिर हमारे रही। नास का इतना सनक गयो, ठीक है, वह नीक से समझाए तो का, अब तुम्हें सनके कौन जरूरी है, हाँ? हाँ, तो का जाने रहो, जो हमसे मांग के जौन दी है, वो हमार रही, और जौन चरौधा चढ़ी, हमें दोनों जने। ठीक है, ठीक है बाबू, समझ गए, कह नहीं कहबो। और एक चीज जान लियो, तब किरवा हमरे लोग बाबा का देखान सुनायन है, तो बाबा 1 रुपया दान दक्षिणा नाई लीन है। हे, झूठ बोल के कुछ मांग ली, और तोहरे लोग अपने अपने मर्दे झूठ बोल के मांग लियो। हाँ जीजी, वह करे परी, हमरे लोग के लगे रही का होगे बाबा के देवा। सही बात है। हाँ, का बाबा के देवे कती चाही तुहा? यह कही तो कमायो धमायो, तो बाबा का देवे कती दान दक्षिणा जवन मुँह मांगा वह कही है, तवन होसे खाता में भिड़ाए दियो हमरे। काहे से कि भाई, तब की बार इतना नीक नीक कुल चीज बताइन हो, फ्री फंड में निपका के चली आन, दक्षिणो नाई दिहन, कि तनिक उद्धरिन हो जाई हम। मने बाबा इतना नीक होता, बाबा कहूँ मुँह खोल के मंगिया? का मर्दवा, भुलाए गयो का? कहे नाई रहो तू ही कि बाबा लोग को कुछ दान दक्षिणा हुआ था, अपने फंस जात हो। हे हाँ बे, हम भुलाए गए कि हम ही बाबा बना रहे हैं। हाँ, हाँ, बाबा का तो दान दक्षिणा होता है। हाँ, तो ठीक है, तो कमायो तो लगायो तो दिहो। अब का होई सुखवा, ई तो अपने माया जाल में खुदे फंस जावा जाई। तो का भाई, देबो, उल्टे मिली, बतिया बराबरे रही। तो नास पर फायदा कहाँ से तब होई? हाँ, इहो बात सही है। ऐसन करो, ये कुल गुण बाद में लगाई पे, हाँ, कि कैसा खाली नहीं लोग के लग से निकले, अपने लोग का बचाए। हाँ। अब की तो हम तो सोचे है कि अगर बाबा मिले तो बाबा से कह दे, "बाबा हो, कौनो ऐसा चमत्कार कर दो कि आज राही में जाई, अब कम से कम 50-60 हजार गिरा पाए जाई।" अब की लागत है सुखवा कुल करियरे फंसैया हमरे लोग का। हाँ, धीरे धीरे लागत है होशियार होती। होशियार का होती, महामूर्ख ही। 1 मिनट नहीं लगी इनके लोग का मूर्ख बनावत। वक्त आवे दे, समय आवे दे, पहुंचा तो इनके लोग लगाते पहले। हाँ। हे दतला बहनी, ना होत तो 500 रुपया दे देती, चलत के झिनकुक बप्पा क पकड़ाए देत। आज तक जिंदगी में नहीं भैया का 500 रुपया दियो, और उधार मांग के देवे के सब बहुत लाग गए। हमरे तो 1 रुपया नहीं है, चवन्नी हमरे नहीं है, जान के नहीं, एक नया फूटी कौड़ी नहीं है। देखियो, अभी हमरे लोग से 10,000 हनाई है, और भौजी लोग से कहते थी, "फूटी कौड़ी नहीं है।" हाँ, मौके फायदा उठावत ही, जाने थी भाई, वो नहीं कोनो कुछ कहे लायक है। हाँ। अरे, का ऐसा नहीं होई? तो ढेर महाथी तो ही दे दियो, वो तो देबे करित। तो का होई गए? देखा थे, किस दिखाड़े के पूछा थी, का होई गए? डेराओ ना, इनके लोग के उसना बताइए का होई गए। का होई गए का? कहूँ तू तो ऐसन कहते बाटू जान पत्थर ओकड़ा धरे रहन कि कहूँ लूट के बराई गए। लगे रहबन किया। अब बहिनी दे देती हूँ, तब चलित बाबा से, तब अरदास कृपा बिनती करी तो कोनो हिसाब से जब हमार कुछ देखते सुनता, झिनकुक बप्पा कमाते तो हम तुहाँ इतना दे दिया। अब ना हो, चलो तुहूँ बाबा से तुहूँ मिलवा लाई। हाँ, तोहरे लगे जब मांगो तब रुपया नहीं रहत। ऐसन कोनो कृपा बरसा दिहे बाबा कि नंदोई खतवा में ही भिड़ाई है रुपया ढेर ढेर। नहीं, नहीं, हम ना जाए खा। जवन हो, हो ना आई। अब का होई हो भैया, अगर ऐसे ऐसे कह दी है ना, तो हमरे मेहरारू के कुल का असर बहुत जल्दी पड़ी, वही भी नहीं करी वहां तक। वो कहानी खेला जान गई, नहीं तो जौन मेरे लुटौती हो, जितना धरे हुई हो, उतना इनके लोग के लगे नहीं हुई। यह चाल पर भले बहिन हुआ, एन्हा ऐसा फंसावे का, ऐसा फंसावे का कबो, कोनो दूसरे पंडित के सुपारी दे कर। अब कह देब हमरे ठू बहिन ही इतना इतना धरे हुई अपने लगे, ओकर कोनो हिसाबे निकलवाओ, अधवा दे दिया जाए पंडित जी का, अधवा अपना। हे हाँ हो, हाँ सही कहो, यहू के साथे खेला करे खाए दाई। हाँ, हमरे लोग का तो जानी गई, एन्हें दूसर कोनो पंडित से मिलवावे। और का? अरे ऐसन काहे कहत हो? तू तो ऐसन कहत हो जान पर तो बाबा के ऊपर से तहार विश्वास हट गया है। अरे चलतू तो तोहरो उद्धार हो जात, जानी कि नहीं? जौन कमाते नंदोई तो नहीं लगौता तोहरे लगे। थोरे थार दिया ना, आखिर देख लियो। नहीं, हमें तब्बो नहीं जाए। अरे काहे बहिनी चली जाबू तो का कहूँ पाप हो जाई, बाबा ऊपर विश्वास रखो। हे, झूठा ही सब भौजी लोग का समनवा कही था हमरे लोग, ठीक है? हे हाँ, हम भुलाए गए रहन। हाँ, फुरे। कब्बो मन राखे कत्ती भौजी लोग के चली आयो, जोने से इनके लोग बुझ ना पावे। नहीं तो ये कहिए कि दतला बहिनी ना आवत रही, उनके कुल बच गए, और बाद में कुल बच गए, कही कही तू ही मंगिया इससे कचवइया। हे हाँ, सही बात है, 500-500 रोज हरदम घटा रहा था, मंगती नहीं बहुत मांगनी समझनी। तो भाई तो कही था, कबो भौजी लोग को विश्वास दिवावे कत्ती चली आए वहां तक, जहाँ ही है इनके लोग, हमरे लोग रहा। लेकिन हम कुछ देव ना है का जान लियो। अरे तो तोहरे ऊपर है ना दिया और को। ठीक है। और नहीं तो कि तो भौजी लोग के सामने दिए तो बाद में ले लेब अपना। मैं इनके लोग इहो कह सकत ही कि तू नहीं देती काहे। हाँ, इहो हो सकत है। अच्छा ठीक है, तो जौन दिए रहो तौन ले लिहो दिया। हाँ, और ऊपर उछमो, जाने कि नहीं, ऊपर उछो छुट्टी नहीं दिए। अरे ठीक है, चला गए समझाए दिहन। नीक करो, नहीं तो बिल होते जात रही कुल। तो नहीं देबू 500 रुपया बहिनी? इतना कहा थे तो ले लियो दादा, दे दी था। चलो ठीक है, कम से कम देवे तो कहीं। इनके लोग का जाना, 500 ये अन्हे दे के भैया से ले ले। हे सुखे भैया जाना था, अरे तोहरे दुल्हन नहीं हमरे लोग के साथे जइहा अब की देखावे बाबा का। जौने दिना दलिया भतवा खात रहे दिना हमहू दखिनहा समझाए ना कि मने चली चलो, तोहरे लड़के बच्चे ना तक बाबे से तहार उद्धार हो जाए। बड़े बड़े डॉक्टर फेल हो गए, हमसे तुमसे होई हैं। अरे नास, हम जेठ लागे, हमसे कैसे होई हैं, तुमसे होई हैं। का भैया, मजाक करे लागत हो? हमने हुआ तो तू कहा तो हमसे तुमसे हुई है। और जानत हो सुखे भैया, तोहरे दुल्हिन कही है कि जतो बाबा के बात सही होइगा तो उन्हें 1 बीघा लिख दिया। अरे बाप रे बाप, लागत है बाबू, ई कुल खेला हम नाय करे का। मने बताओ, हमार बीघा बेचाई जाई, 1 बीघा तोहरे नाव लिख दिहे तुहां बाबा जान के, यही पटीदार में रोज लाठी चली। मने तू हमरे खेत में ट्रैक्टर का उतरबो, जानो हमरे सीने फार भोंकत हो। मने नास कहाँ हम लिख दिहे जौन डेराए गए लागे। अरे ऐसा कुछ करब कि लिखा ना पावे, काहे टेंशन लियत हो? अरे तू का जानो, मेहरारू बड़ी जिद्दी होती, उनकी जिद के आगे हम हार मानब। कुछ ना होई मर्दवा, का टेंशन लिया? हाँ, मने हम टेंशन में ना ली, तुम्हें कौन टेंशन है? तू तो निहाले होबो अंदर अंदर। कहो, तू बौरान हो, मने बाबा का तू 1 बीघा लिख दियो। मान लिया चलत चलत बंस बरखा कबो चलबई करे, तो लड़के कटोरा लेके भीख मांगे, को बीघा खेत ना रह जाए। तो का करबो इतना खेतवा धई के? तुम्हें इतना खेती कम परत है का? हैं? 2 बीघा हुआ जंगलवा में बा, परती परा रहत है, वैसे बंजर होत जात है, ओका ना जोता बा पौते हो, और 4 बीघा ले वही नदियवा में चला जात बा। कहा लो बाढ़ी में अनाज बह जाई, वहाँ कोई खेती करते हो। 10-12 बीघा है, सिमाने बड़े बढ़िया उपजाऊ जगही बा, उहे भर कर पावत हो। वह बंजरवा लिखा, बौरान नाई है कि नीक खेत लिख दे बाबा। अरे हम कही था कुल प्रॉपर्टी बहुत महंग है, मने जमीन जायदाद के उतारा था। हम कुछ ना जानी, जाने कि ना, हम वही वकील ले जाए के रजिस्ट्री अपने सामने बाबा कराए दे, तहार नाई चली। अरे बपई, हम तो करा रे बाझन। शांत रखो, शांत रखो, दिमाग शांत रखो, कुछ ना ऐसा होए पाई। अरे कैसा नहीं होए पाई? कहाँ उनके लड़के रह जाता जौन होए पाई, मने हम सही बाबा होई का के चमत्कारी है कि उपाय बताए तो लड़का हो जाई। ससुर कहो, 9 मन तेल होई ना राधा नचिहैं, वह वाली हाल है। कुल बार दिखाए भयो, डॉक्टर जवाब दे दिया, उनके लड़का रह जाता कहानी कहाँ। ए हाँ, इहो बात सही है। हाँ, तब का बौरात हो? एक चीज सबके सामने कही थे, दिवनो कान खोल के सुन लियो। इतना इतना गवाह है, जानो बड़की जीजी है, ललका जीजी, और मुसुक्कन दीदी बाटी, अब का बोले दतुला ननदियो है। दखिनहा दीदी तो ना ही चली गई सुई लगवावे, पेट पिरात रहा। तो इतना जनी गवाह आई जो पीछे आई हम सबके सामने। हाँ, हाँ, भरवाई था। हम 1 बीघा लिखब बाबा क तो लिखब। अब कब लिखब? जब हमार पाँव भारी होइ जाई, होरिला हमरे पेटे में आई जाई, निकर के हाथ में खेलाई, तब बाबा क लिखब। नहीं बौरही थोरो ना आई कि पेटे में रह जा, बहरे न डरिया बाबा क लिख दी। पहले शाम तुल देख लेब खेला तब। यानी कि तू मनबू ना, हाँ? नहीं मानब भाई, मने 16 देवखुर पूजी था, कहूँ पाए ना एक औलाद। और जो बाबा बेचारू इतना चमत्कारी हो जाई हैं, तो बाबा का थोड़ा सा धरती या जर जमीन, कुछ जायदाद उन्हें दिए चाहिए दान दक्षिणा। पहले के पुरखा पुरनिया जितना बाबा साबा रहत रहे, आस्त्री शास्त्री, सब लिख दियल करत रहे थोर थार मन है। हमरे नैहरे के हमार बाबा एक जने पंडित रहे, उन्हें 16 बीघा लिख दिए रहे, उनके केउ नहीं रहा। और तोहरे तो बंसो बरखा चलाई दी है। बकिया जौन बा ओही में लड़का जी खाए, कम खेत ना है तोहरे। ए भैया सुखे, करेजा मजबूत रखो। कहाँ यस भाग कि 1 बीघा अंजर बंजर लिख दियाबो, चाहे हउ नदिया वाला जमीनिया जहाँ बढ़िया आवत बा, उहे लिख दियाबो। तो कम से कम तोहरे मेहरारू गोद भर जाई, तहार वंश तो जागी जाई, कि तहार और आगे का पार परटिया लेवे कती तो पैदा हो जाई। सही बात है, हमरे मर्दू होता तो मान जाता। हाँ बगठा। अच्छा हे झिनकू पापा, अच्छा अब्बा हमरे मैटर माई कुल होत, हमरे यार औलाद ना होता, तो ऐसन कोनो बात फंसत जैसे सुखे भैया दोनों मर्दे मेहरारू बाज गया है, तो तू लिख देते हो, लिख देते हो कि नहीं? अगर हमरे लड़के ना होता, बाबा का हम दान करा चाहित, मान लिया खुशखबरी सुनाए पड़ जात, तुम्हारी खुशी को न दिया चाहित। बिल्कुल नहीं रोकित। एकर मतलब तू गद्दारी करबो हमरे साथे? अरे नास, तू बार बार काहे का बुलात हो? मने सारा रिपोर्टवा हमें एक दाई दिखाए रहो, बीते 3 साल पहले, वहाँ से कि नहीं? और कहो भैया कुल डॉक्टर जवाब दे दीन, लड़के ना होई हमरे मेहरारू। ए हाँ, हम बतिये बाती में भुलाए जाल करी था। हाँ तब ना रही बांस न बजी बांसुरी तो काट रहा था। लेकिन तो तब बाबा के ऊपर से विश्वास हट जाई इनके लोग के, तो कमाई कहाँ से होई? और कहूँ चल के कमावा जाई, का परेशान हो? हल्लवा तो हईन जाई कि बाबा बड़ा प्रचलित चर्चित हैं। ए हाँ, इहो बात सही है। फिर ऐसन दूरे दूरे जावा जाई कि इनके लोग के जिरखरी नहीं मिली। हाँ। ए जीजी, मने हऊ ना तोहरे लोग गवाह, होई जाए हमरे लड़का, हाँ, बन जाब हम महतारी, तो हम बाबा के लिखब। तोहरे लोग के सामने कहते तोहरे लोग हाँ हाँ भरे कि हाँ बात सही है, कही रही बेचारी। अब कैसे बोल सकी था, जब सुखो भैया हाँ हाँ भर गए तब तो बोल सकी था। अब मर्दे मेहरारू कैसे दरार कराई, वो देवर तू देवरान। सही बात है। पहले मने भैया मुँह से कही दिए कि भौजी लोग तोहरे लोग गवाह हो। अच्छा ठीक है, वो एक बात दइन देवे जब हमार मेहररुआ कहा थी, तो वह कुछ कहते नहीं है। और तोहरे खिलाफ बोल दी, उनके खिलाफ अब बहिनी तीत हो जाब हमरे लोग। ए, तो काहे नहीं हाँ हाँ भरत हो? का हाँ हाँ भरी? इतना बड़ा शर्त थोड़ो लगा जात। बौराने हो ना, फिर बौराने हो, काहे तू इतना भुलाए जात हो कि बाज मेहरारू पाओ? ए हाँ। तो हाँ हाँ भर ना दे तो झगड़ा खत्म हो, चलो देर होता है। ठीक है ना, ठीक है। ठीक है ना, ये का ठीक है ना, ठीक है। ऐसे सीधे कहो यहीं जेठान लोग के सामने, तार भौजाई हो सब है, और तार बहिन खड़ी ही पीछे, सबके सामने कहो। ऐसे जैसे सपत उपत लही जात है, किरिया खा कहो कि हाँ लड़का हो जाई तो बाबा के 1 बीघा दान कर दिहो। ठीक है, ये भौजाई ओजाई के साक्षी मान के कही था सामने खड़ी ही, और दतुला बहिनियो खड़ी ही सामने, लड़का हो जाई तो 1 बीघा बाबा के लिख दिहो। मने बताओ शरत मंजूर है? हाँ। जा, बिलाए जाओ, केन रही जा, तो लिखी दे परी। क्या कहा भंडा फोर करे का अपना हो जाए धीरे धीरे, ना भंडा फोर भाई, तो असिल दलतुला हमार नाम नहीं। सुनो, मने तीन तिरपाचा खा कहत हो ना, सुनो, अभी हमरे तोहरे ऊपर विश्वास ना है, तू बड़ा हो कंजूस, जमीन उमीन तू नाई दे पैबो कहू का, हमरे मूड़े फाथा के कसम खाओ। खा लो सुखे, खा लो, बहुत देर ना करो। हाँ भाई, तुम्हें तो मिलबे करी। जा ससुर को बौरा दास, तुम्हें क्या समझावे? लियो, तीन तिरपाचा खा कही था, तोहरे गोदी में लाल आ जाई तो लिख दियो। यस बौरा ना देखे। अब के जाने सुखवा क जबानी पे सरस्वती माई वास करे होएँ समय, तो लिखिन दिए 1 बीघा हम। देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के।